बड़े दिनैया मा भए मोरे लाल, मम्मी कहि के बोल, पापा कहि के बोल। मम्मी कहि के बोल, पापा कहि के बोल। मम्मी कहि के बोल, पापा कहि के बोल। तोरे भए से तोर दादी रिसियाई गई। तोरे भए से तोहर दादी रिसियाई गई। जाइके मनावा उनका तू लाल, दादा कहि के बोल, दादी कहि के बोल। अरे बड़े दिनैया मा भए मोरे लाल, मम्मी कहि के बोल, पापा कहि के बोल। मम्मी कहि के बोल, पापा कहि के बोल। मम्मी कहि के बोल, पापा कहि के बोल। मम्मी, खाना खाबै हम। हमहू खाबै मम्मी। जाओ भीतरे, चाची हुइहैं, लइ लियो, हम बर्तन माजित है। ठीक है, जाई थे चाची से लइ लिया जाई। लड़कवे और खोपड़ी खाए रहत है। अरे दू दू ठउर चाची है, नाई कि जाए चाची से निकुरवाए लिए। अरे केहू है घर मा कि नाही? भैया सब है बाटे घर मा, केहू पहचाने नाई, चीन्हे नाई। ए नमस्ते दीदी, हम तोहरे छोटकी देवरानी के भाई हुई। अरे नमस्ते, नमस्ते भैया, तू तो बहुत दिन बाद आयो ना, वही तो हो जे बम्बई रहत रहे हो। हाँ, हाँ, वही हुई दीदी, वही हुई जे बम्बई रहत रहे, 3 साल बाद तो आयन है घरे। ए छोटकी, अरे सासू अम्मा का बलाए ला, तोर भैवा आए है रे छोटकी। चलते हो ना भैया, भीतरे बैठो, सब केउ भीतरे बाटे। अच्छा, अच्छा दीदी, चलो अगवा आइत है। हाँ चलो भैया, हम छोटकी कहिया बलाइत है। लाओ गाड़ी यही खड़ी आई गई एक किनारे हो, सामान वामान डिग्गी मा से निकाल ली। देखियो सासू अम्मा, हमरे नैहरे से केतना बढ़िया तीज के सामान आए है, बिंदी आए है लाल लाल लाल, गुलाबी गुलाबी चूड़ी आए है, रियजा आए है, शीशा आए है, सेनुरा आए है, कुल चीज आए है, कौनो चीज के कमी नाई है। काव कहा जाता है, सेंटो है, पाउडरो है, नाखूनियो है, हाँ, और मेहंदियो है। हाँ रे पतोहिया, है तो कुल सामान, तीज के सामान तोका पूरा मिली है, तोर भाई लेके आए है। बस सासू अम्मा, हमरो भैवा अउते होई तीज के सामान लइके, जहिये आई जाए। अच्छा बहिनिया, तोका पसंद आए तीज के सामान कि नाही? हाँ, हाँ, बहुत पसंद आए भैया, सब सामान ओरिजिनल है, बढ़िया क्वालिटी सामान हमार भैया लइके आए हैं। अच्छा ठीक है, तो फिर हमका चले दियो भाई, तोहरे छोटकी बहिनी के दिए जाए है। ठीक है भैया, चलो खाना वाना खाए लेते हो। अरे नाई बहिनिया, खाना वाना खाए का है, चले दियो हमका। चली थे अम्मा, प्रणाम। हाँ भैया, प्रणाम, प्रणाम। देख लिहू सासू अम्मा, कौनो शौक सिंगार मा कमी नाई है, सब हर दाई, हर दाई हमार भैया लइके आवत है। ए छोटका, टेंशन ना लियो, हमरो भैवा आज काल मा अउते होई। हाँ, बस एक्के जनी के घर मा कौनो ठिकाना नाई है, ना नैहरे से कहियो खिचड़ी पंचमी और ना कहियो तीज, कौनो चीज नाई आवत है। चली सासू अम्मा, एका कुल रखी आई, और हमार भैवा कहियो आई, लियाए ले जाई, हमहू कहियन सावन मनावे नैहरे जाबे हम। हाँ जा बच्ची, रखी आओ अपन सामान भीतरे। फिर हर सावन का जाइत है, हमरे सहेली लोग इंतजार करत ही हुआँ, जाओ आपन झलुआ लुआ झूलब। का भय हो जेठानी, आखिर तोहरे नैहरे से तिउहारी कहियो नाई आवत। अरे उ जवन है ना देवरानी कि हमरे भैया के टेम नाई मिलत, अकेले है ना, काव काव संभारे, घरो दुआर देखे के रहत है और दिल्ली रहत है, कब्बो कब्बो आवत है आपन घरे। अरे जेठानी, ई काहे नाई कहत हो कि तोहर माई दादा और भाई भौजाई कुछ देही नाई जनते, कंजूस। बिल्कुल सही कहेस रे छोटकी, इनके नैहरे वाले देही नाई जनते हैं। चली बहिनी मोरी, बर्तन माज ले और कौनो काम धंधा हुआ तो तोहरे दूनो जनी कइ लियो। बर्तन छोड़ के आधा चली आए रहन भीतरे, बर्तन वर्तन छोड़ के भीतरे चली आए रहू ना कि चली देखि आई कौन कौन सामान आवत है इनके नैहरे से, काहे का कि तोहरे नैहरे से तो कुछ आवत नाई। चलो देवरानिन के नैहरे से कुछ लइ लियई, लालच तो तुम्हरे हइये है, ललचही तो तू हइये ही। सोचे होबो थोर बहुत लइ लियब अब्बे, लेकिन हमरे हरियाली तीज के सामान आई तो ओका हम तुहें थोड़ो देबे। ए नैहरे वाले इनके चिंदी चुअर है, का कुछ होई इनके नैहरे महियन। अरे दीदी, तोहार त्योहारी आई गा हरियाली तीज के। अरे हमार भैया आई गवा, हम सोचते रहन कि हमार भैया आजे काल हम आवत होइहैं। हाँ दीदी, देख लियो अम्मा पठई है, देख लियो कोनो कम जास्ती तो नाई बा एमा। हेलो सासू अम्मा, देखो कोनो कम जास्ती तो नाई बा, हमरे नैहरे से सामान आए है। अरे नाही नाही, कौनो कमी नाई बाटे। देखो कंघी है, शीशा है, बुंदा है, क्रीम है, पाउडर है, नाखूनी है, चूड़ी है और 200 रुपया के नोटियो धरा है, कौनो कमी नाई है दुलहिन। चीज तो है पूरा सिंगार के सामान जौन आवे के चाही। हम अपनी अम्मा से फोन कइके कह दीन ना कि एक्को मेकअप के सामान छूटे के नाई चाही। इम देखो काजर है, आईलाइनर है, मस्कारा है। सासू अम्मा जौन जौन लेवे के हो तुहू लइ लियो लगायो, हमहू लगइबे। अरे ठीक है, तोहरे सब जनी लगावत जाओ आपन, हम काव लगाई, लगाओ आपन आपन। बहिनिया हमका चले दे, अबही तोहरे औरो बुआ खिया, बहिनियन खिया लइके जावे के। अरे भैया, ऐसे कैसे? रुको, अब चाह पकौड़ी बनाए लइके आइत है। हाँ भैया, नाश्ता पानी कइ दियो, तब फिर जाओ। अरे अम्मा, अब हमका चले दियो, औरो इनके चार बहिनी, उनहू सबके खिया लइके जाए के है। अच्छा ठीक है भैया, जात ही तो जा, लेकिन दुइ चार दिन मा आने चला आइस। सावन तोरन खिया मनइबे अब की। झलुआ अलुआ डारेउ कि नाही? अरे बहिनियवा, बढ़िया वाला झलुआ परा है टायर का, अइबे दुइ चार दिन बाद आने तुमका, तब चलू झूलियो। ठीक है भैया, तब फिर जा। देख लिहू जेठानी जी, हमरे नैहरे से केतना बढ़िया बढ़िया हरियाली तीज के सामान आए है। बस तुम्हरे नैहरे से रहि गए है। देखी भौजी से कहि दिए कि हमहू खातिर सामान भेजवाए दिए, हमरे दूनो देवरानिन के आइ गए है। देख लिहू सासू अम्मा, भाग ठाढ़ भई हमरे जेठानी का। अरे जवाबे नाहीं रहा तो का करें? चलो चलो, अच्छा ठीक है, लइ जाओ अपन अपन सामान धरो, उठाओ सब जनी। हेलो, हाँ भौजी, नमस्ते। नमस्ते, बोलो। ए भौजी, देखो, कजरी तीज का, हरियाली तीज के सारा सामान सबके आवत है, और तोहरे तो नैहरे से आवत है, तो हम्मे खातिर ना पठवइबो का? हमरे दूनो देवरानिन के आइ गे भौजी रे। अरे दूनो देवरानी के आइ गे तो जिंदगी भर के ठेका लिहा हन तोहरे? अरे पठवावे कहियन, आखिर हमरो लड़के बच्चे हैं कि तू ही का पूजा करब? और सुन लियो नंद रानी, हमरे घरे यहाँ सावन वावन मनावे का आवे के जरूरत नाई है। मुँह उठाए चल दियो झलुआ अलुआ झूले, अपने वहीं ससुरे में रहत जायो, ठीक है? हे भौजी, हमरे दूनो देवरानी सावन मनावे अपने नैहरे जइहैं, नैहरे जाए के चाही, तो भैया के पठाई देतिउ, भले तीज के सामनवा न देतिउ, चली आइत वहीं हम। तो दूनो देवरानी अपने नैहरे चली जइहैं, हम ना जाब, तो कितनी बेइज्जती होई कि इनके केउ हइये नाई है नैहरे। नाहीं, हियाँ आवे के जरूरत नाई है। चार ठो लड़के हमरो बाटे, कहा उन्हें पाली पोसी खवाई, कहा तोहार हियाँ सब स्वागत सम्मान करी। हमरे घरे हियाँ ठिकाना नाई बा, वहीं रहत जाओ। अच्छा हे भौजी, एक बार खाली अम्मा से बात कराए दे। अच्छा, अच्छा, देइत बाटे, लियो बूढ़ा का। ए बूढ़ा, ए बूढ़ा, तुम्हरी टिटिया का फोन आया है, लियो बात कइ लियो। हेलो, हाँ अम्मा। हाँ बिटिया। हाँ अम्मा नमस्ते, और ठीक हो? हाँ ठीक हन बिटिया, हम जानित है कि तोहरे घरे तिउ तिउहारी कौनो नाई पहुँचत बाटे, वह हाँकत बाटू, लेकिन का करी, हमार यह घर मा तनिको चलतइ नाई है। सारा मलकई तोहरे भैया भौजी का है, हमारे घर मा तनिको भर चलत नाई है भाई। का करी, हम बहुत मजबूर हन बिटिया, हमार तनिको चलता नाई है। अरे नाही अम्मा, वका उनका खरती हम फोन नाई किहा, इनका सामान वामान ना भेजवइहैं, तो हमरे हियाँ केहू कहाए वाला नाई है। बच्चा, तोर सास वास तो कुछ नाई कहत है? अरे नाही अम्मा, सासू अम्मा हमरे कुछ नाई कहती, हमरे दूनो देवरानी कुछ नाई कहती कब्बो, सब बहुत अच्छी ही। अच्छा अम्मा, बस अब बात होइ गया, अब जाई थोड़े काम धंधा कइ लिए। का कही, कौन कौन जवाब केका दियई हम? हर बार सबके तिउहारी आवत है, खाली हमरे नाई आवत है। हमार भैया खाली हमरे भौजी के सिखाए सिखाए मा और का इतना अनाज पानी नाई हुअत कि हम तिनकी तिनकी पठवाए दिया करें। हम बहुत मजबूर हन, देवरानिन के ताना सुने के परत है हमका। का करी? ए अम्मा, काहे रोवत हियो? कुछो नाई बिटिया, कुछो नाई। पतोहिया, ए पतोहिया, बड़की। का भा पप्पा, का गोहरावत हो? का भा पतोहिया, काहे रोवत ही? कौनो दुख तकलीफ है का? तबीयत खराब हो तो चल दवाई ववाई कराई दी। अरे नाही बाबूजी, अइसन कौनो बात नाई है, बस थोड़ा अम्मा का याद आइ गया रहा तो यही से रोवाई छूट गया रहा। चलो बाबूजी, खाना परस देई थोड़ा। काहे तै परसबे? घर मा दुइ जनी और बाटी तो उनहू सब काम करे ना, तहीं अकेले करबे। लेकिन कौनो दुख तकलीफ होई तो बताए दिहू हम्मा। बेटवा तो है नाई, उ तो दिल्ली है, लेकिन हमरे बूढ़ा बूढ़ा कहियन तो रखे के बाटे तोहरे लोग के तीनों जनी के ख्याल। ए बुढ़ऊ, तुमका कब से गाँव भरे में पूरे घूम आयन और मिलेउ नाई, हियाँ आई मिलेउ है। अरे का ढूंढत रही गौवा भरे मा हम्मे? कौन परेशानी तुम्हें आई रहा जौन हेरत रही? तीन तीन पतुआ तोहरे ही, खाना पानी बनावे, खेती बाड़ी देखे, चौवा बछरू देखे, तोहार गोड़ हाथ मीजे, कपड़ा लत्ता छांटे, और काव चाही? हमसे बैठ के खाओ, अब हमरे पीछे काव परी रहत हो? जवानी भर हमरे पीछे परी रही, अब बुढ़ाई गए हैं तबो, अब कौनो काम बचा है का? अरे मोरी मैया, ई सासू अम्मा ससुर जी के हाथ काहे पकड़ लिहिन? लागत है बहुतै गुस्सान ही। चलो इसी हमरे साथे, चलो, तुमसे बहुत जरूरी कौनो इम्पोर्टेंट बात करे के है। अरे इनका लड़ाई झगड़ा तो चले करत है, का करे के है? हाली लगाए लीन जाए तेल वेल, और लगाए लगाए तैयार हुई जावा जाए। अउते हुइहैं भैया उइया लिए हमरे लोग का। अरे छोटकी मछली, तेल लगावत ही हो, ला हमहू लगाई लिए अपने मूड़े महियन। अरे जेठानी जी, तू का करे तेल वेल लगइबो, बार बार झरबो? कवन हियाँ तोहार भैया आवत बाटे तुहें लई जाए नैहरे सावन मनावे का? रहाई दियो तू लगावे के हैं, तुहें यहीं तो रहे के बा, चौवे बछरू देखे के बा, घासे वासे छिले के बा। और हमरे लोग का जाए के बाटे नैहरे, 5000 के साड़ी आ रहा, वका पहिरा जाई, मेकअप वेकअप आ रहा, कुल लगावा जाई, चुरिया तरकी पहिरा जाई। और तो तुहें कौन जरूरी बा, तोहरे जब आइन नाई बाटे, तुहका कहूँ जाए के बा, घर ही में रहे के बा। हमरे लोग का नैहरे जाए के बाटे, जाए दियो। और तुम्हें कहाँ जाए के बाटे? ना तोहरे पास साड़ी लुगा बाटे, इहे दुइ तीन ठौरा घरा जौन निकाले है उहे बाटे, उहे पहिरो और गोरू भैंस ही घरे देखो, घास छिलो। हमरे दुनो जनी के नैहरे से साड़ी आवा है, सौक सिंगार आए बाटे, ई जौन तेलवा लगावा जात है ना, इहो हमरे लोग के नैहरे से आए है, तो सौक सिंगार हमरे लोग करा जाई ना। तू का करबो लगाई के? अब्बे लगइबो, घास छिले जाबो, जुरते मूड़ उड़ पूरा एकदम से निखोए उठी। अब हमरे लोग का नैहरे जाए का है, का करे अब नैहरन वाले ऐसे निकरि गए इनके, नाई तो अब्बे लौते तो इनहू सौक सिंगार करती। सही कहा तू छोटका मझिला, हमरे भौजइया यही विधि निकरि गए बाटे, हमरे भाई का चलते नाई ओकरे आगे। और हमरे अम्मा के तनिको नाई चलत है, भाई कमात है लायक अपने मेहरारू खात है, धई दियत है। जिंदगी भर रोए, जिंदगी भर रोइबो, तोहरे नसीब में इहे लिखा है। ताऊ भला जब हम तेल उल लगावे मूड़े में बैठी, झारे बैठी, तो छोटकी मझली का बिना बलाए लिहा ई कुछ करत नाई रहना। बताओ, ये सब जनी हम्मे नाई कुछ दियत बाटी आपन, अतना भेदभाव। हमरे नैहरे से कुछ नाई आवा तो बताओ, हमार कौनो इज्जतिये नाई है। जब तक हमरे अम्मा के चला रहा घर में तब तक देहिस, अब जब से घर दुआर खेती बारी कुल हमरे भैया के नामे होई गए, तब से वह ध्यान नाई देते हैं। सही कहा गए ना, इनका हियाँ काम धंधा करे दियो, हमहू पंचे चली हुआँ नैहरे मौज करा जाए, हमन मनावा जाए चली के। ई तो महतारी ही तब ई हाल है, जौन दिन महतारी न रह जाई नैहरे मा, वह दिन और का जनी कौन हाल होई जाई, केहू पुछत्तर न रही। के करिहैं हमरा दुलार हो, बिना माई के नैहर। के करिहैं हमरा दुलार हो, बिना माई के नैहर। पतोहिया रे। अरे सासू अम्मा, हियाँ का करे चली आए खेते में? हियाँ हम सोचन कि आई गन्ना उन्ना पोई वोई काट ली। पोई काटे के रहे दे, जितना निकाले हुआ पोई काट के ले ले चल। अरे सासू अम्मा, ई काव कहा थी, छोटका मझिला नैहरे जात ही तो हमही का तो करे के बा, काट वाट ली तब चली घरे। तो चल कि बताई तोका फिर से। ठीक है सासू अम्मा, चलो। हाय राम रे, आजकल तो भलाई के जमाने नाई है। वो दुनो जनी नैहरे जात ही तो हम सोचन लाओ काम कइ ली, तो बूढ़ो हियाँ आए के नर्रात ही। ली देखी तो जरा, अब कौन धंधा बढ़ी गवा घरे। अब तो यहाँ पे तीज के कुल सामान दे दीत बाटे, ओकरे नैहरे से नाई आवा तो देवरानी हो ताना मारत ही ताना। आखिर का हम महतारी ना होई, सास महतारी नहीं बन सकत है? समझो नैहरे से नाई आवा, हम ही दे देबे तो का होई? ए पतोहिया, हले तीज के त्योहारी के सामान। सामान के लावा है सासू अम्मा? ए पतोहिया, घबरा ना, जब तक अपने नैहरे वालन से बात करत रही, अपने महतारी और भौजाई से, तब हम कुल सुन लिहा रहन। और भौजाई तहिका बलावे नहीं चाहत ही सावन महियन। हम तोरी खातिर ना ये सब सामान मंगाए हैं तहकी खातिर तीज के। ए, कुल शौक सिंगार के सामान पहिर के बढ़िया से तहूँ तैयार होई जा। अब देख पीछे तक खत्ती हम झलुआ डरुआन बाटे। तहिका सावन महियन नैहरे जाए के कौनो जरूरते नाई है जब भौजाई नहीं बलावत ही। अरे भले सनी का सास नाई कह सकती हैं, सासो महतारी समान होत ही। ए सासू अम्मा, आज तुहका देख के हम धन्य होई गएन, धन्य होई गएन। यह सोचत रहन कि हमार महतारी मजबूर ना होते तो जरूर पठौते सामान। ए, कौनो बात नहीं, जब घर में बेटा पतुआ के राज आए जात है तो यही तरह होत है महतारिन के साथे, हम सब समझित है। ए, अपन तीज के सामान पूरा, अब कब्बो ई ना सोचू त्योहारन का कि हमरे त्योहारी नाई आवत है। एको बिटिया नाई ही तो सोचो हमका बिटिया मिल गई, ठीक है? ठीक है सासू अम्मा, आज तो हमारी इज्जतिया बचाए लिहू। अब इतनी दुखी हुए जरूरत ना है, देख तोरे खातिर झलुआ डरवाएन है, चल बैठ के झूल। सासू अम्मा, आज हम बहुत खुश होई गएन, नैहरे जाए का दुख रहा लेकिन कुल भूल गएन। ए सासू अम्मा, हम नैहरे जाइत बाटे, अब ई का झलुआ लुआ परा है? झलुआ लुआ का अपने बड़की पतोहिया खातिर डारेन बाटे, तोरे दू जनी तो जात बाटे अपने नैहरे सावन मनावे। अरे बड़की पतोहिया के भाई नाई आवा आने, तो ही झलुआ डरवाए दीन है। देखो, तीज के सामान खातिर तोहरे दोनों जनी ताना मारत रहू ना, देखो दई दीन अपने बड़की पतोहिया के लाई के। ओहो सासू अम्मा, बड़की पतोहिया के दई दिहू, हमरे सबका तो आज तक के एक सामान नाई दिहू। कब दोनों जनी का काव देई, तोहरे दोनों जनी के नैहरे से खुदे आए जात है, ओकरे नैहरे से नाई आवत, तो ओन्हे दई दिहन बाटे यही सनी। और तोहरे दू जनी का सोचे के चाही कि ओकरे नैहरे से नाई आवत तो ओकर तनका मदद कर दिए चाही कि नाही। मदद नाई करती ओकरे बदले आओ तोहरे दोनों जनी ताना मारती हूँ। अब आज के बाद तोहरे दोनों जनी सुन लियो, जो हमरे पतोहिया कहिए ताना मारू दोनों जनी, तो ठीक न खाई। आज के बाद हमार पतुआ नाई बिटिया हो बिटिया, पूरे घर का कामो बूत करे, ओकरे बाद तोहरे दोनों जनी ओका ताना मारे जात बाटू। अरे मानित है ओकरे नैहरे से ओकर भाई नाई पूछत है, का हुआ ओका ताना मारे के चाहिए? घर के पूरा काम धंधा तोहरे दोनों जनी ज्यादा उ करत ही। कहलियो बूढ़ा के पासा पलटी गवा। आज तक के हमरे दोनों जनी अपने नैहरे के सामान देखाए देखाए पटाए रहा जात रहा, और बुढ़िया अब अपनी बड़की पतोहे के ओर से रहाए लाग। अब तो ई बिटिया मान के बैठी गए। आ झलुआ झुलाई थे पतोहिया, और तै झूल, और गऊ नहीं गाओ। देख लिहू छोटका, ई तो गजबै होई गए, गजबै। हाँ मझिलकई जिज्जी, अब तो बुढ़िया कड़ी नजर रखी हमरे सबके ऊपर, अब तो बिटिया मान लिहिस ही ना। अब की सावन में साजनवा बोला घर कहिया अइबो ना। अब की सावन में साजनवा बोला घर कहिया अइबो ना। घर कहिया अइहा ना, बोला घर कहिया अइहा ना। हरियर भइल खेत खरिहनवा, बोला घर कहिया अइहा ना। हरियर भइल खेत खरिहनवा, बोला घर कहिया अइहा ना। झलुआ बंद करो बनवारी, आजु घर मारी जाबै ना। झलुआ बंद करो बनवारी, आज घर मारी जाबै ना। सास ससुर मोरे ढूँढ़त होइहैं, कहाँ गई बउहर हमारी ना। झुलुआ बंद करो बनवारी कि आज घर मारी जाइब ना। आज हमार पतोहिया खूब खुश है। हमका वही दिन से अच्छा नाहीं लागत रहा, जौने दिन से हमार पतोहिया दुखी दुखी रही। हाँ, नाहीं तो आज अपनी पतोहिया का बिटिया के रूप में देख के बड़ी खुशी लागत है हमका। बहिनी मोरी, देख लिहो हमार सास केतना हमार दुलार किहिस, यही विधि के सास सबका मिले। नैहरे से तिउहारी आए पावे तो सास यही विधि के चाही। देवरानी जेठानी चाहे जौन कुछ कहैं, लेकिन सास न कहैं बस। देख लिहो केतना हमार ध्यान रखी, आपन बिटिया मान लिही हमका। तो कही थे कि जितनी हमरी उमर के हुए, सबका अपने पतोहिन के साथे यही विधि व्यवहार करे के चाही। भैया बहिनी मोरी, ई वीडियो आप लोग का कैसन लाग, कमेंट में जरूर आपन आपन राय दियत जायो। जवन हमरे भैया बहिनी लोग नाई जुड़ा है, वे सब चैनल का जरूर सब्सक्राइब कर लिए। आराध्या कार्टून 9161 का लाइक जरूर कर देहें, प्यारा प्यारा कमेंट कर देहें। तो आप लोग का जौन प्यारा प्यारा कमेंट रहत है, अच्छा से अच्छा कमेंट करा करो आप सब, वीडियो कैसी लगी, और लाइक कर दिया करा जाए भैया मोरी बहिनी मोरी। तब तक के लिए, अगले वीडियो के लिए आप लोग दिया जाए इजाजत। राम राम, टाटा, बाय बाय, नमस्ते। जाती नाहीं तोहरे दुनो जनी अपने अपने नैहरे, हाँ? हमका एक ठो बिटिया मिल गया, एको बिटिया नाहीं रही, अब पतोहे का आपन बिटिया मान लिहन। हर त्योहारी कहियन अपने बिटिया का त्योहारी दियब जाओ। ताना मारत रहू ना हमरे पतोहिया का।